यह गर्मी के आलम यह मेर है भइया, कपड़ा धोते भर में सूख जात है और पहिरते भर में गीला होइ जात है। और ऊपर से ये लाइट वाले बनवारी भइया, यनहू कचुआए हैं। तिनी भर खाली पाती हिल जाए, कहिहैं आन्ही आइ गए, आन्ही आइ गए, लाइट काटो, लाइट काटो। तब्बे तो है, देख पेपर में एक ठो खुशखबरी निकरा है, आउ देखाई तहूँ का। यह देख। अरे बहुत बढ़िया, लाइनमैन की पत्नी को भगा ले गया जेई। बनवारी भइया, यही के नाता हम बियहवा नाई करित है। यस यस परेशान रहो, और कहूँ कुछ ऊंच नीच होई गए तो वस परेशान रहो। मने ससुरऊ नहीं के हुअतै नाई है कि तू करतै नाई हो? नाही यार, बतिया तोहरो सही है। पसंद तो बहुत जनी नाई करत ही, उ अलग बात है, लेकिन हमहू कहि दीत है ना, शेरों के साथ शेरनियाँ अच्छी लगती हैं, बदरिया और बकरिया नहीं। तुहें कुछ ना करे, 50 पनही मारे और गिने पाँच। ई काहे? कि जौने और मारे के मिले। गुस्साई गयो बनवारी भइया, बिंदास मुस्कुराओ, क्या गम है? जिंदगी में टेंशन किसको कम है? याद करने वाले तो बहुत हैं आपको, दिल से तंग करने वाले तो सिर्फ हम हैं। और रही बात शादी के ना, तो शादी तो कम होत है, बर्बादी ज्यादा होत है। शादी के पहिले मनई रहत है हीरो नंबर 1, शादी के बाद होइ जात है कुली नंबर 1। और शादी के पहिले मनई रहत है मैंने प्यार किया, शादी के बाद मनई सोचत है ये मैंने क्या किया। शादी के पहिले जान मत जाओ, शादी के बाद जान मत खाओ। शादी के पहिले तुम बिन रहा न जाए, और शादी के बाद तुमको सहा न जाए। और शादी के पहिले कुछ तो बोलो, शादी के बाद कभी चुप तो हो लो। और शादी के पहिले I love you, और शादी के बाद आज फिर आलू। और शादी के पहिले मिलने कब आओगी, और शादी के बाद मायके कब जाओगी? यतना जीता जागता तड़फता उदाहरण है हमरे पास। ऐसन है, ज्ञान अपने पास रखो, नहीं अब दिमाग हमार आउट होन जात है। लेकिन कुछ कुछ सहियो कहत है बेतै, हमरे मोटकी हमें नौकर समझे लागी। बताओ, समझ में नाई आवत है, काव करी? करौ ई कि दुई चार घर और पकड़ लियो। बनवारी भइया, जुग जमाना तो देखते हो केतना खराब है। हो वहर सीमा गुलाम हैदर चली आई और ओकरे बाद वहाँ अंजू चली गई। और यही मेर अगर केहू भौजी का भगाए के लई जात हुए और तू राही मिल जाओ तो काव कहबो? हम ओसे कहबै ना, हे हमार बड़के भइया, भगाए के लई जाए के कवन जरूरत है, तू आराम से लई जाओ यन्हे। तू सोचत हो कि बनवारी ऐसन कुछ कहिहैं? अरे बोटी बोटी काट ढारब जिए का हम। अरे मानित है कि वो अइबही मेहरारू ही, लेकिन अयब केकरे में नाई भरा है। बनवारी भइया, तू कब जान पायो कि भौजी यतनी अइबही ही? वो ऐसन भवा ना, शादी के बाद हम अपने ससुरार फोन किहन, बूढ़ा हमरे उठाइन, हाल चाल पूछिन, तो उनसे हम कहन कि हमसे बियाह कइ दिहु है, तोहरे बिटिया में तो हजारों कमी है। तब तो बड़ी जोर गुस्सानिन होइहैं, एकदम आग बबूला होइ गए होइहैं। नाही, बिल्कुल नाही। वह कहिन, हम सब जानित है बेटवा, यही के नाता तो ओकर शादी कौनो नीक लड़िका से नाई भवा। अच्छा, अच्छा। और तो और, जब ससुरार गयन, मोटका के बहिन से मिलन, तो हम उनसे कहन, हम बहुत बड़ा मूरख रहन कि हम तोहरे बहिन से बियाह कइ लिहन। तो जानत हो काव कहिस ओकर बहिन, तू मूरख के साथ में आन्हर भी रहो, वहीं बगलिए हम खड़ी रहन, तुहें हम नाई देखानन। ऐसन है भइया, पलथी मार के बैठ जाओ, सुनो बड़ा मजा आई, हम्मे तो बहुत आवत है, तोरन के नाई बताए पाई। वैसे चाहे जवन हुए, भौजी अपने जगही बहुत नीक ही। तुहें कुछ पता है ससुरऊ, पिछले हफ्ता उ 200 रुपया मांगिस, और परसों 500 रुपया मांगिस, और कल्हिया 1000 रुपया मांगिस, और आज उ 2000 रुपया मांगिस। यार, लेकिन यतना रुपया के भौजी करत काव हई? पता नाई, आज तक हम दियबे नाई किहन। अरे तो भौजी एक दिना दखिनहा से बतुआत रही, भौजी से दखिनहा कहिन, "आखिर तू नौकर मिजाज के इंसान से शादी कइ लिहे हयू।" अच्छा? तो भौजी जानत हो काउ कहिन? काउ कहिन? कहिन, दरअसल मा वे बहुत बदतमीज होइ गए रहे और हमें उन्हें सबक सिखावे के रहा। तू हो साले चुगलिहा, आग लगौना। बनवारी भैया, हम जानित है, शादी के बाद मेहरारू के मेकअप के खर्चा बर्दाश्त नाई हुअत है, और मेकअप के बिना मेहरारू बर्दाश्त नाई हुअत ही। हुए चाहे जवन ना, दोनों जने बहुत खुश रहित है। बाहर से भले देखे महिया तुहें ऊटपटांग रहित है दोनों जने, लेकिन अंदर से बहुत खुश रहित है हमरे सब। अच्छा, ऐसन कवन बात है? उ ऐसन है ना, झिनकुआ कम्मा हमें बर्तन फेंक के, झाड़ू फेंक के मारत ही, निशाना लाग जात है तो उ खुश, निशाना चूक जात है तो हम खुश। बहुत बढ़िया बनवारी भैया, अरे आप बहुत महान हो। अरे आप पुरुष नाई, महापुरुष हो। हमें तो लाग कुछ और है। बनवारी भैया, कुल बात छोड़ो, ई बताओ दखिनहा तुहें कस लागत ही? वनकै तो बात न करो, चुंगलही नंबर 1 हैं। नागिन जानो वन्हें, काट लिहें तो लहर नाई दीहें। मम्मी, तू यह का करत हिउ? कहूँ ते कलुआ के मम्मी का तो नाई पूछत है। हम अपने मोटकी के सढ़ुआइन के बहिन के भौजाई के बात करित है, वनहू के दखिनहा नाव है। हम कलुआ के मम्मी का पूछन है। अरे वनकै कौनो बाते चीत नाई हुआ, इतना बढ़िया मनई है, पूरे गाँव में नाई है वस केहू। हम तो जानी कि बड़े जने खाली जहरवे बोले के जानत है। ए दखिनहा, तू कब आयु हो? अबहीं की है, पहुँचते हैं बड़े जने। भैया बाबू लोग, वीडियो कस लागत है, कमेंट कइके जरूर बतावें। और अब हाजिर हैं हम लोग कमेंट करे वालन के नाम लइके। हनीफ अंसारी भैया के कमेंट आवा है, तालिब शाह उतरौला से भैया के कमेंट आवा है, दयाराम लुधियाना से कमेंट आवा है, राकेश कुमार भैया के कमेंट आवा है, राम भुवन भैया के कमेंट आया है, प्रदीप यादव भैया के कमेंट आया है, सुनायक सोनकर भैया के कमेंट आया है, अली हुसैन अंसारी भैया के कमेंट आया है, मोहम्मद रईस भैया का कमेंट आया है, विनोद कुमार जी का कमेंट आया है, हरिश्चंद्र जी का कमेंट आया है, हर्षित चौहान, इस्लामुद्दीन, कोमल प्रजापति जी का भी कमेंट आया है। शुभम तिवारी, मंजूर अहमद, रोहित सरोज जी का कमेंट आया है, अर्चना उपाध्याय, लालचंद मौर्य, औरंगजेब खान जी का भी कमेंट आया है, रामराज आर्य, गयासुद्दीन, इरफाद अहमद जी का भी कमेंट आया है, महक मौर्य जी का कमेंट आया है, विवेक पाठक जी का भी कमेंट आया है, सुनील तिवारी जी का भी कमेंट आया है, शिव मंगल जी का भी कमेंट आया है, अनूप कुमार जी का भी कमेंट आया है, विजय सेन सिंह जी का कमेंट आया है, मोनू श्रीवास्तव जी का कमेंट आया है, सविता देवी जी का कमेंट आया है, फरहत खान जी का कमेंट आया है, मोहम्मद हुसैन जी का कमेंट आया है, निशा राज जी का कमेंट आया है, ओमकार यादव जी का कमेंट आया है, अनंत राम जायसवाल जी का कमेंट आया है, कादिर शेख जी का कमेंट आया है, तारकनाथ गुप्ता जी का कमेंट आया है, सत्या जी का भी कमेंट आया है। आप सभी भैया बाबू बहिनी लोग का कमेंट करे के लिए बहुत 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 धन्यवाद। आप सबसे रिक्वेस्ट है, निवेदन है, अनुरोध है, आप लोग वीडियो लाइक जरूर करें, आप लोग कमेंट जरूर करें, वीडियो को शेयर भी जरूर करें और जो लोग अभी तक चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं वो लोग चैनल को सब्सक्राइब जरूर करें।